जाए। ए बुढ़िया केरे पेटे में है आग लाग है, मांगे ला खाना ही जोन से, कचुआए बहाए देखी हम्मे। अरे सुबेरहिन से भूखे बैठी हन दुलहिन, 7:30 बज गए, खनवा नाई दियबो खाए कइहाँ। ए दुलहिन, दे देव खाए ली, 7:30 बज गए। देखा तो भैया बाबू, देखा तो, अभी 7:30 बजत ही, ही जुनिया बुढ़िया केरे खौखई मचा है। अरे बुढ़िया कचुआए डारत ही, 7:30 बजे खाना दे देव खाए लिए हाली। अभी चाय एक लोटा दिहने पीन ही, अपने हाली खाना दे देव खाए लिए, खराई बन जात है इनके। का हुए बूढ़ा, ई जो तोरे पेटे में आग लाग है, खाऊ खाऊ मचा है, मार चिल्लाए डारत है। अभी 7 बजत ही जुनिया मार खाऊ खाऊ मचा है। एक लोटा चाय दिहने पीव है, कुल कहाँ चला गा तोरे पेटा में से? भुखान ही जुनिया। चुप्पा बैठी रहो जहाँ बैठी हो, खाना बनी तब खाओ, अभी खाना वाना नहीं बना है। अभी चाय बनाएन है, गोबर पानी कइ के आन, जाए थन बनावे। अरे दुलहिन दवाई खाए खाए बड़ा तेज खोखी आवत है। अरे खोखिए तब आवत है बूढ़ा कि कहूँ तोहर मौतिया आवत है, मर जाती तो छुट्टी हो जात। और जब तक तहार हाथ पाँव चलाई, जब तक बिटियन कहे उठाए उठाए, उठाए उठाए, लाद लाद दियत रहियो। अब तहार बिटिया नाई आवत ही पूछे, अब कुलिहे हम ही नहीं देखी तहार दुखा बेरमवा। अभी तक तो रहत रहा हर त्योहारी के भर भर बोरा पठावत रहियो। तहार बिटिया तीसरे दिन आवत रही, भर भर बोरा, भर भर झोरा ले ले जात रही चुप्पे चुप। बैंक में से पैसा निकाल निकाल चुप्पे चुप ले ले दियत रही अपने बिटियन कइहाँ। अब जब बीमार पड़ी तो तहार बिटिया ना आवत ही सेवा करे, बुला ले अपने बिटियन का, तहार बिटिया सेवा करे, हम ना कर पाइब तहार सेवा। अरे दुलहिन, हमरे बिटियन का नाई छुट्टी है, अपने घरे ही कुल नाई छुट्टी है दुलहिन। काहे नाई छुट्टी है महतारी? अबहीं तक तो जैसे फोनवा करत रही तैसे तहार बिटिया आए पहुँचत रही। अब जान गई कि अम्मा हमार बीमार परी ही, जावे तो सेवा करे के परी, तब नाई आवत ही। नहीं अभी तो छुट्टी रहा, अब नाई छुट्टी रही गा उन्हें सबका। खाली आवा नाई चाहत ही, तहार करा नाई चाहत ही। तुहिन रही उठाए उठाए दियत रही, जेवर, गहना, चीज, बरन, कपड़ा, लत्ता, चाउर, दाल, जौने पावे, जौने बिटियन कती बांध दिए। हियाँ मनई पूते पतोहे कइहाँ छा दिया था कि हमार पूत पतोह जुड़ाए। ये अपने बिटियन खातिर जब से हम गोड़ धरेन, तब से हम यही देखित हन। अरे कुल उठाए, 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 उठाए सब बिटियन कइहाँ दियत ही। देखो मने छपरे घर रहेगा, पक्का नाई बन पाए, इनके दियत दियत। का करे हमार मरसेधु अकेले केतना कमाए, जब ये उठा उठा बिटियन कइहाँ बांटत ही। अब बात दुखा पड़ा है तब इनके बिटियन नाई किनारे आवत ही। अरे बड़की जिज्जी, का करत हियो? अरे कुछ ना ललका बहिनी, अरे इन्हीं बूढ़ा हमार कचुआए ही, ये बीमार परे, इनके खोखी आवत है तनिक, तो यही जुनिया खाओ खाओ मचा है इनके पेटे में। हम एक लोटा चाय दिहने पीन ही लोटा भर के। अभी 7:30 बजत ही, 8 नाई बजी ही। अब काथी लाओ दियो खाई, हमरे बड़ा भूख लागे, लाओ दियो। अरे ई बहिरी, बहिरी कचुआए बहाए देती। बहिर सास कोई के ना मिले तौने नीक है। हैं, नहीं तो जीव कचान है हमार। अरे बड़की जिज्जी, तहार ननद आए रही, कहाँ चली गई? वो चली गई अपने घरे। कहत रही कि रहबे 15-20 रोज, देखे फिर चली गई। अरे ललका बहिनी, जानिउ नाही, हमार ननद आए रही आज 8 रोज के पहिले, बूढ़ा नीक रही तो मैं आए रही बूढ़ा से ठूसे, तब बिचवा में बूढ़ा बीमार पड़ी गई। बस जानिन कि अब बूढ़ा के सेवा करे के परी, कुछो ना पइबे, बस भाग गई। अपने गदहरन का लिहिन अपनो भाग गई, नहीं तो आए रही तब कहत रही कि रहबे 15-20 रोज। अब सेवा कर देखिन तो भाग गई। अब हम अकेले का करी, खेती करी कि इनके सेवा करी कि खाना पानी बनाए, बताओ। अकेले हइयो हन, देवरान जेठान से बांट के अलग ही, बूढ़ा कइहाँ सब हमरन में ढकेल दीन ही, हमिन चली खवाई पियाई। का करे, हमरे मर्द खाली पैदा किहिन ना, उन्हें सबका कहूँ पैदा किहिन ना, खाली हिस्सा दनिया ही। अब बूढ़ा के सेवा कोई नाई करत ही, हम चली सेवा करी बूढ़ा के। अरे हे ललका दुलहिन, दे दे एक ठो रोटिया खाए ली, दवैया खाए ली, ललका दुलहिन तुहिन दे दियो। टोला मोहल्ला के हुओ दुखे बेरामे ना कामे अइबो, तब कब कामे अइबो ललका दुलहिन? दे दियो एक ठो बासी बासी रोटी खाए ली, भूख लाग है। अरे बूढ़ा, हमरे कहाँ है खाना? हमरे बासी वासी बचते नाई है। हमरे चार ठो छोट छोट गेदहरे हैं, तो मैं कुल खाए लियत है, चुंग लियत है, जैसे बनत है तैसे। नाई है बूढ़ा, नहीं तो दई देत। अरे बड़की जिज्जी, जोन्हरी से बरा भूजी नहा, तुहई नाई दीन नहा। बड़की जिज्जी तो बूढ़ा जोन्हरिया नाई दिए रहा, चबाई गई हैं। बूढ़ा दे देती, चबाई लेती। अरे ललका बहिनी, तू का आई हू जरा बहन वन रगरे। अब इन्हें दई दिए जोन्हरी, चबाई लिए हैं, चबाई से तो कचई है ना कि ना चबावे, चबाई खाई लिए हैं। और कथरिया में हग मरी है, तब के जाई धोवे बहावे, बताओ। ये कहूँ जात तब ही नहीं उठ के बीमार पड़ी हैं, इनका तनी भर खांसी आवत है, तो मैं लैट्रिन पेशाब करे ना आई जाती, इनके बिछौने में सब करत ही, हमें सब धोई बहाए। तब जोन्हरी भूजा दे दी, चबाई लिए, ये आओ कथरिया में हग गए, तब हम जरी धोई बहाए। ललका बहिनी, तू कहो ना इनसे बूढ़ा से, नहीं बुढ़िया हमार बड़ी पिता कोप के डारी। अरे का भे बनवारी के माई, अभी तोहार से बतावा ठिकान ना आए है का? काहे बैठी हिउ? अरे बनवारी के बप्पा, अबही नाई ठिकान है, जान परत है कि हम मर जाबे, बहुत खांसी आवत है, अतना खांसी आवत है। अरे दादा रे, खांसत खांसत पेटवा पिराए लागत है हमार। चला जाओ बंगलिया के बुलाए लाओ, दवाई सुई कई दिए बुढ़ऊ, नहीं मर जाबे हम। अरे तो कुछ खाई वाई हिउ? जाई डॉक्टर बुलाए लाई, सुई वुई लगाई दिए, और का करी? कुछ खाई वाई हिउ? खाली पेटवे तो नाई हिउ? अरे बनवारी के बप्पा, कुछ नाई खाया हन। कब्बे से नाई मांगे थे कि एक ठो रोटी दे दो, खाए ली, बड़ा भूख लाग है। ए पतोहिया नाई दिया थी, नाई सुना थी, हम का करी? हमरे बेटीवन के हिसका करा थी। हमार बेटीवा कहत रही कि चलो अम्मा, तुहें अपने खिया ले चली, हम सेवा करबे। हियाँ भौजी ना सेवा करिहैं। हम नाई गएन कि अबही हमरे घर दुआर पूत पतुआ, तो हम बिटिया दमाद खिया का करे जाई? अतना गत हमारी मोटकी करत ही कि हम काउ कही। अरे बूढ़ा, तू तो कुल के बाजी कहत ही हम बहिर हन, नाई सुनी थन, एकरे बाजी सुन लिहू। हम तोरे बिटियन के कवन हिसका करन है? बताओ, हम ही कहन है कि जब अभी तक रहत रही तो सब आवत रही, ले ले जात रही, सब चीज दियत रही उठाए उठाए। आज बीमार पड़ी तब उनके ना अधिकार बनत है करे कहीं, हाँ? जितने पूते का अधिकार होत, उतने बिटियन का अधिकार होत है। बिटियन नाई सेवा कर सकत ही? अब हम अकेले घर में सेवा करी तहार कि खाना पानी बनाए, कि जाई खेते पाते करी, कि गाय भैंस खवाई पियाई? बताओ, हम अकेले का करी? अभी एक लोटा चाय दिहन है, पकौड़ी दिहन है, खाई हो तू कहूँ बासिन मुँहे बैठी हो। बुढ़ऊ से जौन 172 लगावत ही तू, तू खाली चुंगलिया लगावत ही बूढ़ा। जब से डोला सुतरे, जब से तू हमार देख के जरबई की हो, कबो देख के जुड़ानी नहीं, अलावा जरई के रे। तार आदतिये वैसे है, मर जाबो लेकिन जरते ही रह जाबो बूढ़ा। अरे पतोहिया, काहे इतना लड़त हिस? अरे पुरनिया होइ गई ही, दुई बात बोलत ही तो का नहीं बर्दाश्त कर पावत हो? तोरे खूब भारी आई आई, दुई बात बर्दाश्त कर लिया तो। हाँ, बराबर लड़त ही पुरनिया मनई से नी। अरे हमरे सबे पुरनिया होइ गए, दुई बात बर्दाश्त करो बच्चा, ना उलट के जवाब दियो। बप्पा, हम तोहार सबके बहुत बर्दाश्त करन, अब हम बर्दाश्त ना करबे, बर्दाश्त के सीमा पार होइ गवा। हमरे बस के ना है बर्दाश्त करे कहीं है। अतना अतना करव, अब ना कहूँ नाव ना नतीजा होत है हमार सबके। अरे तब काहे ना कहू रहा, एक ठो पोस्टर छपवाए लगन बड़ा एकन, अही दुआरा पर यहाँ टांग देतेन कि हमार पतोहिया बहुत काम करत ही, और का करी, कौन बेरा तोहार नाव करी? जब तू अकेले ही हो तब ना करबो, सेवा ना करबो, काम धंधा ना करबो, तब का करबो? जब तोहार बूढ़ा बुढ़ऊ पुरनिया है, उन्हें खाए के पानी ना देबो, उन्हें टाइम से दर दवाई ना देबो, तो कैसे चल फिर पइहैं? जब अकेले ही हो तब सबसे बांट के अलग होइ गई हो, खाए बनाए नाई पावत रही हो, अलग होइ गई हो, तब हूँ तोहार परेशानी है। अरे बप्पा, ई बताओ कि खाली हिस्सवे धनाई बांटे जानी ना सबे? आई बूढ़ा कोई नहीं ले जाए पावत ही, हमहिन कोनो धरता खाए हन कि हमहिन खवाई पियाई? जब तीन बेटवा पैदा किहो रहा तो का हमहिन अकेले खवाई पियाई? तोहार सबके जिम्मेदारी उठाई हम? कोनो हमें कुछ फाजिल मिला गवा है? काहे खवाई? हमहू ना खवेबे, ना कुछ करबे। जाओ अपने दोनों पतोहन में रहो, जितना दिन हमरे खिया रहे उतना दिन उनके सबके में रहो, तब पूर होई तो हमरे खिया आयो। दोनों जने जाओ, हम ना करबे, हमरे बस के नाई है। अरे बच्चा, हमरे सब पुरनिया मनई कहाँ जाई? वही दुई जने तो पहले जवाब दे दीनी कि हम सब ना खवाए पिए पेबे। बताओ, हमरे सबका हिस्सा धन, आज हमरे सबका घर से भगावत है तोहरे सब भैया बाबू। देख लो, ई कोनो नाइंसाफी हुए? पतोह हमार भगावत ही हमें घर से, ई कोनो नाइंसाफी हुए? हमरे घर जायदाद सब कुछ है, हमहिन का ना ठिकाना मिलत है। बताओ, ई कैसा अत्याचार होत है हम लोग के साथे? अरे मोटका जिज्जी, यहनियर ना करो, पुरनिया सास ससुर तहार हुए, यहनियर ना करो, बेचारे रुआवत हैं खड़ा, यहनियर ना करो, नहीं घर से तुहका चाहे तुम्हें भगाए दिए हैं, अभी उन्हीं के नाम सब कुछ है। अरे बुढ़ऊ, ई हमरे सबका हिस्सा धन और तू खड़ा रुआवत हो? हाय रे हमार बाप। मोटकी, हथिया, भैंसिया, चुप्पई आपन झोरा उठाए के हमरे में से निकर जाए। तुअर हमरे घर मा काम नाय, ई घर हमार हुए, तुअर बाप नाय दिहिन ही। जा, जहाँ तुअर मर्द कमाई के बनवाई तहाँ ते रहे, हमरे घर से निकर। ई हमरे घर, हमें ते धमकी दियतिस? हाँ, अरे हम पुरनिया होइ गए, तेकर मतलब ना कि तू घर ही से निकाल दियो। ऐसे जब सब करे लागे, भागे लागे, तो पतोहन के तो राजे होइ जाए, तुम्हें अपन घर दे जाबे। चलिन जायो हमरे घर से, दोबारा हमरे घर तू कदम ना रखियो। हम मर जाबे, हमरे खाए पिए बची, तो आए के लिहो, नहीं हम बेच के सब खाए जाब। ए बूढ़ा, तू अपन मड़ई ले लो रहो, हम जाए थन अपने नैहरे, हम ना अइबे तोहरे के यहाँ कब्बो, तू अपन मड़ई लेके रहो। हाँ, तै जा, तै हमरे घर से भाग, तोर हमरे घरे नाई काम है। हमार मड़ई हमरे कामे आई, तै हमरे कामे नाई। मैं जा भाग तै, हम जेका बेच दियब, जे हमें पैसा दे, तो हमें कमाए खाए भरे बहुत है, हम खाए पी लेबे। अलग बात है, हम पुरैया नाई कह के खाए पेबे, पैसा रही तो हमें सभे खाना पानी दे। तै जा भाग हमरे घर से, तोर हमें नाई काम है। अब हमरे घर से कदम ना रखे, जा भाग। देखी तोर नैहरे से कितना दिन जीवन कटे है। अब हमरे घर जब पहुँच चली आए हो तू, तुम्हें बांध के मारब। ये का ना जाने कि पुरनिया ही, ना तू जवान ना हम पुरनिया, एका समझ लियो। जौन जंगरा हमरे है, वो तोहरे जवानी बनाई है, हमरे पुरनिया हन तो ऐसे का मतलब? हे बनवारी कम्मा, न भगाओ पतोहिया कहिया, रहे दियो। चलो हमरे सब दुनिया बहुत लंबा चौड़ा है, चलो हम सब भीख मांग के खाई पी के जीवन काट, रहे दियो। वो अगर गोखाना निकर जाए तो हम लोग ऐसे न रहो, उन्हें घर से न निकालो। पतोहिया घरे रहो तो ना निकरे, हम जाइत हन, हम दोनों जने जाइत हन, दुनिया में बहुत बड़ा दुनिया परा है, कहूँ हम कमाए खाए लेब, रह लेब, भीख मांग के खाए पी लेब, रह लेब। दुलहिन, अब रहे दियो तू। चलो बनवारी कम्मा, चलो घर छोड़ दियो, चलो। हमरे तीन औलाद रहे, तीनों हमरे काम के नाए हैं। चलो सब अपन अपन मेहरी लेके अलग रहे, हमें कोई से नाई मतलब, हम कोई के अंगुरे ना जाबे, हम मांग के खाए लेब, भीख मांग के खाए लेबे। आ जाओ बड़की जिज्जी, तुहें ये नाई करे के चाही। बताओ, पुरनिया सास ससुर कहाँ जइहैं, यही मेर करत हो। जाओ बड़की जिज्जी, धस ना गयो। हे सासू अम्मा, हमें माफ कर दियो सासू अम्मा, हमें क्षमा कर दियो सासू अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती हुई गए। हे सासू अम्मा, हे बप्पा, हे ससुर, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ा गलती हुई गए। हम आप लोग का घर से निकाले कह दिए, हमसे बहुत बड़ा गलती हुई गई, हमसे भूल हुई गई, हमें माफ कर दियो बप्पा, अम्मा, हमें माफ कर दियो, अपन बिटिया समझ के हमें माफ कर दियो, सासू अम्मा, हमें माफ कर दियो। हे सासू अम्मा, हमें माफ कर दियो। हम तोहरे पाए पड़ते सासू अम्मा, पाँव पकड़ते सासू अम्मा, हमें माफ कर दियो, क्षमा कर दियो सासू अम्मा। ठीक है दुलहिन, तू गलती का अपने एहसास करी, हम तुम्हें माफ करन। चलो कौनो बात ना है, करो खाओ, हमसे कौनो ना है। हमें माफ कर दियो सासू अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती हुई गई, अब ऐसन गलती नाई करब।